गोड़ एकदम दर्द के मारे फाटत है। बड़की पतोहिया पता नहीं कहाँ गई बा। ई नहीं बा कि रचके गोड़ हाथ में हमरे तेल लगा दी, मूड़ी पर तेल रख दी। बूढ़ बुढ़ापा सेवा करे चाहिए तो सिर्फ अपने शौक सिंगार में पतोहिया। हे पतोहिया। का है अम्मा? काहे ना चिल्लात हो? यहीं कहे दुआरवा, घर में से बाहर ना निकलबू, घर में से चिल्ला के रख देबू। मालूम देता है हम यहाँ नौकर ओकर है। बोला का है, बोला? अम्मा हो, चलो ठीक बा, तेल हम दबा देते, मगर एक बात तोहसे कहत है, ललकी के हमें कुछ चाल चलन ठीक लागत बा नहीं। अगर ऐसे चलत रह जाए तो हम बेटा अलगे हो जाबे, और नहीं तो जौन जौन हम करब काम साझे में, जितना पैसा कौड़ी लगाओ उतना ललको के लगावे के पड़े। यदि आप ऐसे सहमत हो तो ललका के बुलाए के बातचीत कर ली। आवत से पहले मुँह तेलवा धर दे। ए ललका, यहाँ आवा, तोहार बहुत शिकायत हो जाता है। यहाँ आवा तो बड़की दीदी का कहत हैं। आवा। का ये अम्मा, का बुलावत हो, का देबू? आइ तो गई। का छोटकी पतोह, कुछ देब तबे अबू। ऐसे नहीं अबू, बड़की पतोहिया इतना सेवा करता, तो कम से कम दिखा दिया करे। नहीं मुसर हो, बोला का बतिया बा? पूछा का पूछले रहू ना? कौन शिकायत करे थी हमार बड़की दीदी? बड़की दीदी है सामने, तो हम सामने पूछ ले। ए अम्मा, पहले इनसे पूछा, इन कहाँ बतियावत हैं दिन रात? वही घरे में दिन रात बतियावत हैं। ना तो निकले ही बाहरे, ना तो को काम करे ही, सिर्फ हमें काम करे पड़त है। तो अलग हो जाते ना, का इनके बिना हमार चले ना का? हाँ, इन्हें बड़की दीदी बनी है, अलग हो जाए, हम अपन अकेले जी खा लेबे। बड़ा ताव भाव देत हैं। तो ठीक बा, आज से हम अलग हो जाते और हमार तोहार अब से कजिया चालू। हमारे देखे वाले सब्सक्राइबर, कजिया हमार देखे को तो अगला भाग जरूर देखे। चैनल सब्सक्राइब कर लेही और लाइक कर लेही। बहुत मेहनत से वीडियो बनाते, दिन दिन भर लग जाते वीडियो बनावे में।